भइया बाबू लोग, अबहिने हम खेते से आइत बाटी, आधा घंटा नाई भा है। अब जाइत है चुपाई मार के सूत जाब, अब केहू बोलइहैं, वहीं टर टर करा करिहैं, हम खर्राटा मार के सूत जाब, उठब नाई। हाँ, नाई तो, और नाई तो अब मोटकनी फिर कही, "चलो धान काटे, चलो धान काटे," वहीं चिल्लाई। अब वहीं चिल्लात रहे और हम अइसन ढीठ बन के सूत जाब ना कि उठबे नाई करब, वहीं टर टर करा करिहैं। झिनकुआ के बप्पा, ए झिनकुआ के बप्पा, झिनकुआ के बप्पा, उठते नहीं, चलो अब गेहुआ काटे, चलो गेहुआ काट लावा जाए, चलो उठाओ। हम जानी थे तहार नखड़ा होई झिनकुआ के बप्पा, तो चुपाई मार के ना उठी जाओ। हाँ, नहीं तो मरो नहीं लागे। चलो गेहुआ कटवा लाओ, फिर ओकरे बाद मरो वरो। झिनकुआ के बप्पा, ए झिनकुआ के बप्पा, उठते नहीं, ढीठ है सूत गए बाटे। देखा थे भइया बाबू लोग, अब ये है, इनके अब काव कहा है, मने ये एकदम से जीव आजिज कई दिए बाटिन। हाँ, हम नहीं कुल काम करे हैं, गयन है गेहूं काट के आयन, खाना पानी बनायन। अब इन्हें ठूसे खत्ती बोलाई थी कि ठूसी लिया, चली माज वाज के और चली गेहुआ काट लाई, लेकिन इनके सुनात नाई बाटे। हाँ, बहिर होई गए बाटे इनके। अब काव कहे, झिनकुआ के बप्पा, ए झिनकुआ के बप्पा। अरे भौजी, काहे गुस्सा में लाल पियर भय बाटू, का भय? का बताइए, देखत बाटे हो, देखत बाटे हो, झिनकुआ के बप्पा का मरी गए बाटे इनके। जाओ, चार मनई बुला लाओ, जाओ, मरी गए बाटे। हाय रे दादा, बनवारी भइया चली बसिन। आई रे दादा, कैसे, कैसे भौजी, का होई गए? ई कुल ना पूछो, जाओ, जाओ, चार मनई बुला लाओ, इनका टिट्ठी उट्ठी फूक दे, जाओ, जाओ। ठीक बा भौजी, ठीक बा, जाइत बाटी, जाइत बाटी। दखिनहा भौजी, ए दखिनहा भौजी, अरे कहाँ बाटिउ दखिनहा भौजी? आई थई सुखे भइया, आई थई। का भय सुखे भइया, का भय? काहे इतना चिल्लात बाटेउ? अरे दखिनहा भौजी, काउ बताई तुहैं, काउ बताई तुहैं। बनवारी भइया चली बसिन, चली बसिन बनवारी भइया। चली बसिन? अरे चली बसिन तो तुहूँ सथवा चली गए होते हो। नहीं तो सुखे भइया, चली गए होते तुहूँ। वैसे तो हमेशा बड़कनू के आगे पीछे लगा रहले, साथ में रहले, तो आज संगरिया नाई गयो का? और का भय, किराया का पैसा वैसा नाई बा का? अरे हमसे लई लिए होते, लेकिन संगरिया चली गए होते, तोहरे लोग संगरिया रहत है जब। हाँ, तब का इतना निराश हुअत बाटे हो? आ जाओ, हले पैसा ले ले जाओ, किराया तुहूँ ले ले, तुहूँ पहुँच जाओ। हाँ, नहीं तो जाओ। अच्छा भइया बाबू लोग देखत हो, मने हम इन्हें काव बताइत बाटी तो ये काव समझत बाटी हैं। अबे हमें किराए के पैसा दियत बाटी, हमरे यस हम गरीब होई गए बाटी, यस कंगाल होई गए कि हमरे किराए के पैसा नहीं दी। काव बताइत है और काव इनके समझ में आवत बाटे। अरे दखिनहा भौजी, हम ऊ नाई कहित हई, हम कहित हई कि बनवारी भइया मरी गइन, मरी गइन बनवारी भइया। छोड़ के चल बसिन बनवारी भइया, हम्मे अकेले छोड़ के चल बसिन बनवारी भइया। ई पापी दुनिया में हम्मे अकेले छोड़ गइन बनवारी भइया। काव कहा थे हो? काव कहा थे सुखे भइया? काव कहा थे हो? चली बसिन, मरी गइन बड़के जनू। अरे मोरी मैया, कैसे होई गे दादा? अबहिन कलिया आई के ही हमरे हियाँ बैठा रहिन, उठल बैठा थिन, और इतना बढ़िया से बोलत बोलत रहिन। हाँ, मन के चाल स्वभाव नाई सही बा, ई तो जानित है, लेकिन बहिनी इतना जल्दी कैसे होई गे, काव होई गे ऐसन? हाँ, और बहिनी बड़की जिज्जी तो हालत खराब होई दादा, कैसे कई दिन भगवान ऐसन काव होई गे दादा? हे भगवान, ऐसन नाई करे के रहा, बड़की जिज्जी के साथ ऐसन नाई करे के रहा। आ चाहे जैसन रहिन बड़कनू, कुछ तो कमवा करत रहिन, कुछ तो करत रहिन। अरे भगवान, ऐसन नाई करे के रहा। लेकिन सुखे भइया, तुमसे किए कही दिहिस भला, किए कही दिहिस? हमरे अभी विश्वास नाई हुआ, तो किए तुमसे कहिस है? हमसे बड़की भौजी कही है, दखिनहा भौजी, वनही हम गयन, हम कहेन का होई गए, बड़की भौजी गुस्सानी रही, तो हम कहेन का होई गए, तो कहा थी कि जाओ, औ झिनकुआ के बप्पा मरी गइन, जाओ चार मनई बोलाए लाओ, तो हम आई गएन बोलावे। अहि रे मोरी मैया रे दादा, हमरे बड़की जिज्जी कवन हलतिया भई होई रे दादा। जाओ, जाओ सुखे भइया, जाओ तू और लोग के बोलाए लाओ, हम जाइत बाटी, हम जाइत ही अपने बड़की जिज्जी लगा, वन्हे संभारी जाई। ललका भौजी, ए ललका भौजी। आई थई, आई थई, आई थई सुखे भइया। हाँ, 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 का होई गे सुखे भइया, इतना तेजी से काहे बोलायो है? का होई गे ऐसा नाई? हाँ, हम हाँफी गए ना होता। का होई गे सुखे भइया, का होई गे? काव बताई तुहें, काव बताई ललका भौजी, बनवारी भइया चली गइन, चली गइन हम्मे छोड़ के बनवारी भइया। चली गइन? तो हमसे काहे कहत बाटे आई के आए? जाओ उनके लगा, तब हमसे आए कहत बाटे। हाँ, दुइये पहटा काटे रहन गहुआ, और तू आई के तुरंते बोलावे लागे। हम कही कवन बात होई गए? तब जाते नहीं, जब तुम्हें छोड़ के चला गइन, तब जाओ तू उनके पीछा पीछा, हमरे लगा काहे आए बाटू? अरे ललका भौजी, हम ऊ नाई कहित बाटी। तब भैया बाबू लोग, हम बतावत बतावत कचाई गएन कि का होई गए बाटे, सब पूरा डिटेल में पूछत बाटे हैं। नाई तो तोहरे लोग खत्ती बताई थी सबके ना, नाई तो हम ना ये गिलासा पानी ना उठाई। और इनके लोग के आई के पूरा ब्यौरा बताइत बाटी, हमार दिमाग खराब होई गए बाटे। अरे ललका भौजी, हम ऊ चले के नाई कहित बाटी, हम कहित बाटी चल बसिन। औ बनवारी भैया मरी गइन। अरे मैया रे बापा, ई तोहार जुबान नाई कटि गए। सुखे भैया, काव कहि दिया हो तू, मने जनतो बाटे काव कहे हो? हाँ, मने ऐसे कैसे मरी गइन? मने तुम्हें के कहि दिहिस है, के कहि दिहिस है तुम्हें? मने तुम्हें कहत नाई डर लागत बा सुखे भैया? अरे झगड़ा वगड़ा सबके में हुआला, ई में थोड़ी ना केहू कहाला। हाँ। अरे ललका भौजी, झगड़ा नाई भा है, गए रहेन हम बड़की भौजी लगा, तो वहीं हम गयन तो वहीं सूता रहिन, मरा परा रहिन, तो हम भौजी से कहेन, "भौजी, का होई गए, काहे गुस्सान बाटिउ?" तो कहत हई कि यह मरी गइन, मरी गइन बनवारी, जाओ यन्हे फूको तापो, चार मनई बोलाए लाओ। तब हम आई गयन बोलावे, हमार ललका भौजी, चलो जल्दी जाओ तू, हम और लोग का बोलाए लाई। हाय ये मोरी मैया रे बपई रे ददई, ई काव होई गए हमरे बड़की जिज्जी तो दुनिया में उजड़ गए रे दादा। अहि रे मोरी मैया, ई कैसे होई गए, कैसे होई गई दादा? आ जाओ, जाओ सुखे भैया, तू और लोग का बुलाओ, हम जाइत बाटी अपने बड़की जिज्जी लगा जाइत बाटी रे दादा, वन्हे की कैसे संभली है वे दादा खुद के। अरे कल्लू, चलते नाई तनी भर गेहुआ हुआ कटवाई देते हमार। हाँ, नाई तो ऐसा ही बिलगाते नाई कहाँ रहत हो। चलो तनी भर गेहुआ हुआ हमार कटवाई दियो। अरे बड़की अम्मा, काव बताई तुहें, अब काव बताई, यक्के ठुर तो हमार रोजगार रहा जवन तू छोड़ लिहू हमार। अब काव कही, अब वह हम दुई चार पैसा खत्ती यहर वहर दौड़ित बाटी। हाँ, और चली तो तोहरे खेतवा में, लेकिन खाए वाला अगर कुछ मंगाओ तो चलबो करी, समोसा वमोसा मंगाओ तो चली। अब वैसे काव चली जब कौनो हमार मुनाफा है ये नहीं है। हाँ, हाँ, तुम्हें मुनाफा तो चाही। हाँ, ये बनवरिया जवन बाटे, हाँ, ई तो और नहीं चलत बाटे। देखो तो कब्बे से नहीं सूता है, कब्बे से नहीं, आधा एक घंटा से। हम कब से बोलाई थी, "उठी जाओ, उठी जाओ, उठी जाओ," लेकिन उठत नाई बाटिन, मरी गए बाटिन, उठी नाई पावत हईन। हैं, नाई तो जैसे नाई उठी वैसे अब ये रही हुआ जाई, आ जस काट के ओरुआई दिया जाई, सबके कट गए बाटे, हैं? और हमरे ही परा बाटे खाली, ललकियो कटत बाटे और काट गए हुई वो, और हमरे ही खाली बची। बनवारी से कब से कही बाटी, "चलो काट लिया जाए।" हाँ, अबियर पे अबियर करत बाटिन, कान के सुतासा बाटिन। अरे हमार बड़की जिज्जी, अरे हमार बड़की जिज्जी। आय, बहिनी के रोवत बाटे? गौवा में केहू रोवत है ना कलुआ, देख, सुन ध्यान से देख के रोवत बाटे, का होई गे दादा? अरे बड़की अम्मा, हमरे दादी का ना तबीयत खराब रहा, लागत है हमार दादी चल बसी, हमरे दादी कलिया खोखी आवत रहा, हमार दादी चल बसी। आहि रे मरी मैया, ई कटौती मन हूँ जाए कर रहा दादा। हाँ, नहीं तो चलो, अब मरे वाले के के रोकी सकत बाटे, के रोकी सकत है मरे वाले के, जाए वाले के आज तक रोक पाए बाटे। शांत हो जा कलुआ, शांत हो जा। अरे हमार बड़की जिज्जी, कैसे होई गए बड़की जिज्जी, कुल कैसे होई गए? आय, हमसे काहे पूछती कैसे होई गए? अब काव कही दखिनहा, जवन हुअनी रहा तवन तो होई गए। अब मरे वाले के के रोकी सकत बाटे? चुप हो जा, चुप हो जा। जाए दियो, जवन हुए के रहा तवन होई गए। हाँ, नहीं तो। अरे हमार बड़की जिज्जी, संभारो अपने आप के, होशिया खोए भए बाटी हमार बड़की जिज्जी। अरे हमार बड़की जिज्जी, संभारो अपने आप के दादा। अरे हमरे बड़की जिज्जी के होश हवास नाई बाटे रे दादा। जाओ बड़की जिज्जी, अगरबत्ती लई आओ, अगरबत्ती लई आओ, बड़कनू ककवा सुलगाई दियो, सुलगाई दियो, कंडी वंडी सुलगाई दियो। हमार बड़की जिज्जी, जवन हुअनी रहा तवन तो होई गए। ई काव कहा थे रे तन्हन दूनो? काव कहा थे तन्हन? बनवारी के आगवा सुलगाई दी? मने झिनकुआ पप्पा काव भई बाटे जौनन के आगवा सुलगाई दी? आय, मरा बाटिन दखिनहिया के सास, तो हम काहे झिनकुआ पप्पा के आगवा सुलगाई दी? तन्हन के दिमाग खराब होई गया बाटे। हमार बड़की जिज्जी, हम जानी तई तोहार होशिया वसिया खोए भए बाटे रे हमार बड़की जिज्जी। भतार काटौ लोग, भागी जाओ यहाँ से, भागी जाओ। मने झिनकुआ बप्पा सूता बाटिन त तोहरे लोग कहत बाटे कि मरी गए बाटे। आय, तोहरे लोग के दिमागवा खराब होई गए बाटे। होशिया हवसिया तोहरे लोग खोए गए बाटे कि हम खोए गए बाटे, आय? तोहरे लोग से के कही दीस है? के कही दीस है तोहरे लोग से कि, आय, झिनकुआ बप्पा चल बसिन? के कही दीस है? बताई दे तो। कब होई गई कुल दादा? कब बड़के बप्पा मरी गई, हम यही रह के नाई जान पाए। अरे हमार बड़के बप्पा। चुप रे कलुआ, ते तो और, हाँ, कारण करे बैठा बाटे ते। अब कुछु नहीं भे बाटे झिनकुआ बप्पा के। तोहन के का होई गए बा? के कहिस तोहरे लोग से, पहले ई बताओ तो, ई बताओ के कहिस है, ई अफवाह के फैलाइस है पूरा गांव में? ए हमार बड़की जिज्जी, उहे सुखे भैया, सुखे भैया जाई के हमरे लोग से कहा थिन कि बनवारी भैया चल बसिन, बनवारी भैया चल बसिन। सुखे भैया का ना भौजी, ए भौजी, बड़की भौजी, हम बोलाए लायन सबके, और सब जने आवत बाटिन, आवत बाटिन सब जने भौजी। ए बनवारी भैया, तू जागत बाटे, तू उठी गया। अरे बनवारी भैया का आत्मा जाग गए। सारे नहीं कहे, ते हमार दोस्त हुए कि दुश्मन रे, हम जिंदा मार डारे, आए? दोस्त हो कि दुश्मन होते हमार? माने सबके जाई के गैस बतावत है कि हम मरी गए बाटी, आए? अरे हम तनी भर सूती काउ गए तो तोहरे लोग के लाग कि हम मरी गए बाटी। आई, आई, सभई जने कारण करत बाटी नहीं है बैठी के। भागी जाओ, जिंदा मार डारे होए जौन हम्मे तोहरे लोग, भागी जाओ। चलो बड़के बप्पा तब जिंदा बाटे तो चलो, चलो हम्मे कुछ खियाई पियाई ला, समोसा वमोसा। तो हम तो कहेन आज हमार रोजगार पानी गए, लेकिन बाय। चलो, चलो बड़के बप्पा, चलो तनी भर कुछ खियाई लाओ तो, चलो तो। सारिया नहीं कहे, ऐसे अच्छा तो हम मरी गए रहन सरऊ। हाँ, नहीं तो मरी गए भाई, तबे नीक रहा हुअत।